अरे लगाए रहा जा, जा भइया, लगाए रहा जा, जा फटाफट, काहे से कि आज लग जाए चाहे हमार धान। ई गड़ही गड्ढा वाला खेत हवे, अगर बारिश होइ जाए न तो पूरा खेत बुड़ जाए, हमार धानो न लग पाए। अबे सुखवा, तनिक जल्दी जल्दी लगाव बे, कैसन ते बड़ा धीरे धीरे लगावत बाटे। अरे भइया बनवारी, बैठावत तो अही हो, अब कैसे बैठाई, तुहिन बतावा। अरे यही जान लिहा सरऊ, एको चवन्नी न पउबा, अगर संझा के 4 बजे तक हमार धान न लगा तो। अरे बनवारी बेटवा, अरे मशीन थोड़ी ना हुई गवा है हम सब। अरे अब बैठावा तो जात बाटे जितना हुई सकत बा। अब जल्दी जल्दी बैठाउब तो बाँव बाकर होए, तू कहबा देखा यहीं नाई लगाए है, वहीं नाई लगाए है। तनिक देख देख लगावे के पड़त बाटे न हम सबके। एक बात सुन ला हमार कान खोल के, जब तक हमार पूरा धान लगे न, तब तक हम तोहें लोग के एक चवन्नी देब न। ई बात हमार तू सब कान खोल के सुन ला। ई बनवरिया सार तो खटाए के मार दे, नाहका एकरे खिया हम मजूरी करे लगन, बल्किन कतौ और रहा होइत, दुपहरिया नाश्तो पानी पाइत और संझा के ठंडौ मिलत और मजूरी के मजूरी मिलबो करत। ई सार तो घामे में ऐसे ही खटाए के हमें लगत बाटी मार डाले। अरे कलुआ के अम्मा, अरे तनिक जल्दी जल्दी बैठावा हो। अरे जब तुहिन धीरे धीरे बैठउबू तो और सब तो मनई मजूर बाटन, तोहार देखी देखा उनहू लोग धीरे धीरे काम करिहैं। और ए सढ़ुआइन, अरे तुहू तनिक जल्दी जल्दी बैठावा हो, तू त ऐसे लगत बाटे खाली झुकी बाटू, तोहार हाथ तो चलते नाही बाटे। अरे जीजा, अरे जीजा, हमार तो करेहिया पिरात बाटे, झुके झुके हथवा तो हमार चले नाही पावत बाटे। अब जितना लगत बाटे उतना हम लगावत बाटी। या देखा, या देखा, नौटंकी इनकर सबके चालू होइ गया। अब एको पहटा नाय लगा बाटे, तब से इनके लोग के इर्गी मिर्गी आवे चालू होइ गया बाबा। अरे कलुआ के पापा, अरे जाके कम से कम एक आध बोतल पानी लेते होता, मीठा उठा लेते होता, पानी पियास बड़ी तेज लगी बाटे, ई धूप में पनिये पियास तो लगत बाटे। पानी ना, तोहे लोग के हम अमृत पिलाउब, जब तक ई पूरा खेत बैठ न जाए, लग न जाए, तब तक तोहे लोग के कुछो न देब। अबे ए सुखवा, अबे तनिक जल्दी जल्दी बैठाओ बे, अबे तक तो तै सही बैठावत रहे, ई बुढ़वा के देखे देखवा, तहूँ बड़ा धीरे धीरे बैठावे लगे, देख तोर पहटा पीछे जात बा। अरे भइया बनवारी, बैठावत तो है ही हो, का चिल्लात है बीचे बीचे में तू? अरे जितना होइ सकत बा उतना तो हम लोग बैठौते बाटी। अरे मनई होई हमहू सब, कोनो मशीन इंजन थोड़ी ना होई। अरे देखत है सरऊ, अरे बादर केतना तेज चढ़ा बाटे, ऐसन मौसम बनाए बाटे, ऐसे लगत बाटे कि बस अब पनिया गिरे। जब पानी गिरे लगे तब कहाँ से हमार धान लग पाए? यही मारी कहत बाटी तनिक हाथ तू लोग बहाए चला, लगा फगा के हट जाए के। अरे देखत है कि नाय, घर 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 बादल बोलत बाटे। अरे तोहे लोग के पता बाटे कि नाय, 500 रुपया किलो वाला बेहन हम डाले है और पूरा के पूरा बेहन हमार उचार के रख उठा बाटे। अबहीं ये पानी बरसे लगे, धान वान लग न पाए जब हमार, तो हमार पूरा नुकसान न हो जाए, पूरा के पूरा सत्यानाश हो जाए। अरे त एम्मा अब हम सब का करी बेटवा? अरे तुहिन बतावा, अब जब भगवान बरसे लगे हैं तो केहू रोक थोड़ी न पाई उनके। अरे तू रोक लेबा कि ना रोक पउबा, ये हम ना जानित, लेकिन अगर बरसे लगे हैं, हमार धनवा न लग पाए तो सत्यानाश तो होइ जाए हमार धनवा पूरा के पूरा। चिल्लात मत जा, शांति से धान लगावत जात जा। इही के मारी हम बंदूक लेके आए बाटी, जे ज्यादा अकड़े, ज्यादा चिल्लाए, धइ के सरऊ ही दाग देबे तोहे लोग के। मजूरी ना सरऊ, तोहे लोग के गोली देब हम, गोली। अरे बनवारी बेटवा, देखा यार, तू त बड़ा जबरदस्ती बात करत बाटा हो। अरे देखा, ई तोहार गुंडई चले न पाए, हम बताए देत बाटी। अरे त मान ला, अब हम सब मनई मजूर होई, आए बाटी तोहार धान लगावे। अब बतावा, एकर मतलब तू हमई लोग के गोली मरबा? देखा, हमके ज्यादा तोहार लोग के बकवास नाय सुने के बाटे। हम कुछ जानित नाय, 4 बजे तक हमार धान बैठे चाहे बस। अरे भइया चटोरा बाबा, अरे ई बनवरिया सार तो हमरे ओरिया गोलिया कइके रखे बाटे। अइसन न होई कहीं धक्क से गोलिया चलाए दे हमरे ओरिया, हमार तो इहीं राम राम स्वाहा होइ जाए। अरे बैठाए रहा, बैठाए रहा फटाफट, हमार मुँह ना मत ताकत जा। अरे कलुआ पापा, अरे कलुआ पापा, हमरे चक्कर आवत बाटे हो। देखा, शांति से धान लगावा, हम बताइ देत बाटे, फालतू तोहार हम बकवास सुनब न। गए रहू अपने अम्मा खिया, पूरा के पूरा धान लगवाए के आऊ है उनकर लोग के, तब तोहरे चक्कर और मिर्गी नाई आई। और ये एक आध बीघा धान का लगावे के पड़ जात बाटे, चक्कर मिर्गी आवत बा तोहरे। अब चाहे चक्कर आवे और चाहे तोहरे सभे के मिर्गी आवे, लेकिन पूरा धान बैठाए बिना निकले के नाई बा खेते में से। अरे भगवान, कौन मनसेधू हमरे तू गटई बांध दिहे, ई तो हमके मार डाले खेते में खटाए खटाए। इसी बढ़िया हम अपने नैहरे रही होइत, अपने अम्मा खिया आराम से खाइत हुए बैठ के टांग फैलाए के। ये तो आए यही जब से, तब से खटते खटत हमार जिंदगी गुजरी जात है। अरे बैठा रहा फटाफट, फटाफट, फटाफट चला रहा जज्जा हाथ आपन आपन। अरे ए कलुआ के अम्मा, अरे चला रहो रे आपन हाथ फटाफट। जब तक तोर हाथ चले, तब तक तोर सांस चले, और जैसे तोर हाथ न चले, वैसे हमार गोली चले। अरे कलुआ पापा, अरे गोली मत चलाया, अरे बैठावत बाटी, लगावत बाटी हम सब, गोली मत चलाया। अरे हाँ जीजा, अरे हाँ जीजा, अरे गोली मत दागा, अबे तो हमार बियाहवो नाय भवा बाटे, अबहिने दाग देबे तो हम कुंवारे मर जाब, अबे मत दागा गोली। अरे हाँ, हाँ, चला ठीक बाटे, बैठाए रहा तू। धान खाली तू हमार कादत बैठावत रहा, तोहरे बिना तो हम दुल्हा हेरत बाटे। अरे सढ़ुआइन, देखा तोहार हम जीजा होई, यही के मारे तोहरे हम भले के लिए कहत बाटे। अरे देखे धान ओन लगाए रहबो यही ने, तब जहाँ तोहार शादी बियाह होई अपने घरे ओरे जाबू, जब काम धंधवा सीखे रहबू तबे तू कमवा करबू, तू धनवा ओनवा लगौबू। अरे तू ऐसे लगाए लगाए काम धंधा अपन सीखत रहा, यही के मारे तोहरे लिए हम बहुत नंबर 1 दुल्हा हेरत बाटे। अरे सही में जीजा? अरे अब इतना खुश होके खड़ी ना होवा, धनवा लगावत रहा। अरे यही के मारी तो तोहरे शादी बियाह में तनिक लेट होत बा। अरे कोनो बढ़िया मिलते ना है सारे नौकरी चाकरी वाले। अच्छा ठीक बाटे, शादी बियाह वाला बातचीत बाद में होए, अबे धान लगावत बाटू, चुप मार से लगावा। अरे हाँ जीजा, बैठावत बाटी, बैठावत बाटी। अरे हे सढ़ुआइन, हम कहत बाटी अब धान उन बैठावत बाटू। अरे तोहरे लोग के कोनो कजरी वजरी आवत होई, तनिक गावत ओवत रहा, कम से कम यही में तनिक टाइम पास होइ जाए। अरे हाँ भौजी हाँ, अरे तोहरे और सढ़ुआइन के कोनो कजरी वजरी आवत होई तो गावा हुआ, तनिक हमरो लोग के दिल तनिक दहल जाए। अरे बुढ़ऊ, कजरी वजरी तू बाद में सुना, जाए के अपने घरे अपने मेहरारू से सुना, दूसरे के सढ़ुआइन और मेहरारू से तू कजरी सुनबा? चुप मार से जौन काम करत बाटा अबे कइला, फिर जाए के अपन घरे बैठ के सुना हुई। तोहई लोग के हम मजूरी देबै, यही के मारी बोलाए बाटी धान लगवावे बिना, तो आए हैं सरऊ कजरी सुने। अरे बनवारी भैया, देखा जब धान उन लगत रहत है ना, त कजरी वजरी गावा जात है। अरे ऐसे का होत है कि धनवा तनिक जल्दी बैठी जात है। गनवा उनवा जब न सुनत रहा न, तब इतना दिमकवो नाही काम करत बनवारी बेटवा। अरे हाँ छेदी काका, सही कहत बाटा। पहिले हमरे नैहरवा में न, जब धान उन सब बैठावत रहिन मेहररुअन, बहुत कजरी गावत रहिन। अरे यही के मारे तो कहत बाटे दुलहिन, अरे गावे का खे कजरिया। चुप रहा जा, जा सरऊ लोग, नाहीं त एका गोली दागब न, सबके सबके दिमाग आइतिन होइ जाए, जौन बड़ा कजरी सुने वाला भा है। अरे बनवारी बेटवा, तोहार धनवा लगे से मतलब बाटे ने, अरे कि गनवा से तोही मतलब बाटे? अरे दुलहिन लोग बाटिन, अरे गनवा तनिक गावे द, अब हम सढ़ुआइनियो आए बाटिन, तनिक हमहू लोग सुन लिहा जाए। कजरी की ऐसी की तैसी सारे, का रे कलुआ के अम्मा, तै आए बाटे ये धान लगावे कि इन्हन के तै कजरी सुनौबे? जब से तू कजरी वाला बात उठाए हो, तब से इन्हन सारे को पहटा हीचे नाय, उहीं को उहीं खड़ा बाटन, खाली बकैती करत बाटन और कुछ नाय। अरे बनवारी बेटवा, काहे तू इतना गुस्सात बाटा राजू? अरे तोहार धनवा बैठ ही जाए, गावे देता काहे न इनके लोग के? अब देखा बुढ़ऊ, हमार दिमाग बहुत तेज खराब होत बाटे, हम बता देत बाटी। पहिला गोली हमार समझ ला कि तोहरे छाती पे पड़े, एका जान लेहा तू। ये सरऊ तोहे हम बोलाए बाटी मजूरी पे धान लगावे बिना कि कजरी सुने बिना? अरे बनवारी भैया, बैठावत बाटी, बैठावत बाटी, देखा गुस्सा जिन। कलुआ के अम्मा, तहूँ फटाफट अपन हाथ ते चलाओ, 4 बजे तक पूरा के पूरा धान लगी जाए चाहे। हमार नाव है बनवारी पाड़े, ई जान ले कि अगर धान न लगा तोहार लोग के टांग पकड़ के ही उठा उठाए पटकब कीचा में। अरे बैठावत है हो भैया, बैठावत बाटी, अरे गुस्सा मत। अरे लगावत है हो बनवारी भैया, लगावत बाटी, टेंशन मत ल, तोहार धान 4 बजे के पहले पहले हम लोग लगा के निकल जाब। हाँ, तो अब ज्यादा बकैती मत करत जा, जल्दी जल्दी बैठावत जा खाली। अरे कलुआ के पापा, 1 घंटा से लगावत लगावत हमार कमरिया दर्द करत है और थक गई बाटी हम सभे। अरे हम कहत बाटी जा तनी के घरा देख ला, बूढ़ा कुछ बनाए बनाए बाटिन। अरे कुछ मीठा उठा होए तो लेते आवा, तनी के पानी वानी पियाई हो जाए तो फिर लगावत बाटी। मीठा नाय, तोहे लोग के हम काला जाम खियाउब। चुप मार सबे लगावत बाटू लगावा, निकल के जाओ घरे, जब लगी जाए पूरा के पूरा धान, जौन मन कहे तौन खाओ। लेकिन बिना धान लगे तोहे लोग के हम डाल डाके न देबे का बता देत बाटे। अरे बनवारी बेटवा, अरे हम सब माल मनई हुई, तो कम से कम देखा पानी उनी पिए के लिए भाई, अरे कम से कम गुड़व लिया के दे दे, अगर छेना नाही दे पावत बाटे, गुड़व दे दे, पानी पी ली। अब ऐसन थोड़ी नाही होते कि अब घामे में हमें लोग के तू खटावत रहबा, पानियो नाही पिए देबे। अरे गुड़ मीठा नाही, हम गोली देत है गोली, खाए को तो बतावा। अरे नाही बनवारी बेटवा, अरे राहे द, हम त ऐसे ही ठीक बाटी। अरे गोली नाय खाए के बाटी हमके, राहे द तू। अरे बैठाए रहा जा सारे, जल्दी जल्दी बैठावा जा, जा हमार धान जल्दी जल्दी।